हे दीनदयाल पार्वती के पति शंकर भगवान, हमार प्रार्थना सुन लेहा जरूर। अइसा कउनो जादू कइ देत्या कि हमार मनसेधुआ निपुर जातइ। अरे यार, ये तो प्रधान हैं, एक्कै लाठी में तो ओलर परेन। ये भी हमार गांड फाटत है। बस यार, काम बन गया है। अरे रामवा, सहिए में गड़िया में लठिया डाल के मर गइले सजनवा। अरे यार हवलदार। हाँ साहेब। हम अपने लाइफ में ऐसे पहली बार देखत है, कौनो इंसान अपने गाड़ी में लाठी डाल के मर गया है। अरे भैया सुखई, कहाँ बाटा हो? आवा दाढ़ी बनवाइ ले। ई सरवा का करता है घर में, ना बोलता ही है ना उते अंडा सेवत का घर में बैठ के। अरे भैया सुखई, अब दूसर दुआर देखी हो, अबे प्रधानो खिए जाए के है। भैया बाटे नाहीं हो, गा हैं भेड़ चरावै। अरे बाप रे बाप, सुखइये के मेहरारू कितनी मस्त लागत है। भगवान कसम, अगर मिल जात ना तो मजा आ जात। छोड़ा, जाए दे, जाए पहले प्रधान जी की दाढ़ी बनाए आई। का बा भैया, का सोचत है? अरे कुछ ना, कुछ ना, जाते आने दिन अब तब बनउबा। ठीक है। अरे प्रधान जी, और दाढ़ी बनवाइ लो प्रधान जी। प्रधान जी। अरे आवा, आवा नाई भाई, आवा, तोहरे त इंतजार रहा। आवा हमार दाढ़ी बनावा त। कहो नाई भैये, ई केस फरुआ उरुआ लइके आई है? अरे प्रधान जी, तोहार दाढ़ी यहीं से बने। का? यहीं से तोहार दाढ़ी बने। अरे राजू, तब की छुरी उरी लइके आई रहा? अरे प्रधान जी, तब की चोख ना रहा, एक दिन रहे शाम पे चोख करावे खातिर, अब चोख होई की बाटे तो लइके आई यही। अरे नाही नाही, ऐसी जिन बनवा, अब है कतौ हड्डी उड्डी में छुआई जाए, कट कुट जाए। तो का करी जाए घरे फिर? नाही नाही यार, बनाई दे यार। हाँ तो बनवा दे। ये बताओ कैसे बनाई? हाँ? हाँ। एक काम करा, फैशनी बनाई दे, रच के सेट उट कर बढ़िया से। ठीक है प्रधान जी। हाँ। और बताओ नाई भैया, का हाल चाल बा? प्रधान जी, हाल चाल सब ठीक है बा। और कौनो नई बात बतावा। अरे प्रधान जी, तोका काव नई बात बताई? अब हम बताई, बताई दे, हासिल तो कहीं नहीं पाउबा, तो का मतलब निकले तोका बताए? का बात करता है नाई भाई, ऐसन कौन चीज है जौन हम ना हासिल कर पाउब? एक दाईं तू बताए के देखा, हम प्रधान ही, हमार दिमाग तेज है, अगर हम ना हासिल कर पाउब तो ना केहू ना हासिल कर पाए। ठीक है प्रधान जी, जब तू कहता ही है हासिल कर लेब, त ला सुना बताई देते, देखी त हासिल कर पावत कि नहीं। हाँ बतावा। जौन अपने गाँव में सुखैया है ना, हाँ। का गजब मेहरारू है ओकर, कितना सुंदर चेहरा बा। अच्छा, अगर ओकर सुंदर चेहरा बा त ई प्रधान बड़ा मेहरा बा। लेकिन यार नाई भैये, एक बात बतावा, जब हम ओकरे घर ओटवा मांगे गए रहे, उ तो हमका दिखान नाई। अरे प्रधान जी, हमहू हफ्ता 10 दिन रोज दाढ़ी बनावे जात ही, लेकिन आज पहली बार ओका देखे हम। अच्छा? हाँ। अरे यार, गड़त है। अरे प्रधान जी, नरम होइ देबे दाढ़िया। अच्छा, अच्छा, एक काम करा नाई भैये, जल्दी जल्दी हमार बनावा दाढ़ी, हम जाए तुरंत ओका लाइन मारी। ठीक है प्रधान जी, हम तोहार बनावत ही दाढ़ी, तू जल्दी जा ओका लाइन। हाँ, मारी। हाँ। देखा भैया, रच के बचाई के। अरे प्रधान जी, समझत ही हम। हाँ, हाँ। हिलाया जिन। ठीक है। अरे बाप रे। आई, आई, आई। हाँ, हाँ, हाँ। अरे यार, आई। हाँ, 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 आराम से, आराम से। आई, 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 आई। हाँ। रच के क्रीम उरीम लगाई देहा। अरे प्रधान जी, घबरा जिन, क्रीम ही ना आए, तोहरे फिटकिरियो लगाओ। हाँ। अरे यार, अब की दाईं तू पूरा सामान वही चेंज कइ दीने हा। अरे प्रधान जी, का करबा, जनता ही यहाँ जमाना आगे चलत बा। हाँ, हाँ। प्रधान जी, बन गई तोहार दाढ़ी। बन गई? हाँ। अच्छा, चला ठीक है भैया, एकदम झकास लागत ही ने। अरे, नंबर एक के। चला ठीक है फिर। नाई भैया, एक काम करे, कुर्सी पे बैठे, हम तोहार सीधा पानी लेके आवत ही। ठीक है प्रधान जी। ला भैया, हाँ ना, ला कुछ पैसे ले ले, बढ़िया दाढ़ी बनाया है। अरे प्रधान जी, हमार काम ही नंबर 1 रहा था। हाँ, हाँ। ठीक है प्रधान जी, चलते हैं। चला ठीक है। जय राम जी की। जय राम, जय राम। एक काम करी, जाई खूब बढ़िया से तैयार हुई जाई, आ चली सुखई खिए हैंडल मारी, के जान इंजन स्टार्ट ही हुई जाए। अगर इंजन स्टार्ट हुई जाए तो पानी उठौबे करे। हाँ। अरे सुखई, कहाँ गए हो? सुखई, अरे बाटा नाई का हो? अरे प्रधान जी, आप? बाटन ना हो प्रधान जी, गा हा भेड़ चरावे। अरे मम्मा रे मम्मा, का मीठी आवाज है एकर। इतना मीठी आवाज तो हमरे मेहरारू को नाई है। का गुनगुनात हा प्रधान जी? अरे कुछ नाई, और भले बाटू? हाँ प्रधान जी, हम भले ही, आपन बतावें। हमहू भलेन बाटी। कहत ही सुखई बहू। हाँ। हम तोसे कुछ बात बतलवा सही, काहे से तोहार बोलिए ना हमका बहुत मीठ लागत है। अच्छा प्रधान जी। हाँ। प्रधान जी, एक बात कही? हाँ, बोला। तोहरो बोलिए हमका बहुत मीठ लागत है। बोला, का बतलवासा है हमसे? उ का हुआ है ना कि हम तोहका अबहीं तुरंते से बहुत चाहित है और तोहरे ऊपर हम फिदा बाटी। अच्छा? हाँ, अगर हमार कहा मनबू ना तो तोहका हम अपने दिल के नौकरानी बनाए के रखब। का कहा? अरे मतलब कि तोहका हम अपने दिल के रानी बनाए के रखब। अच्छा। हाँ, और कौनो चीज के कमी ना होई दे। तो हम कहाँ मना करते ही प्रधान जी? अच्छा, एकरे मतलब पटियो? और का, एमे कौनो दुइ राय है? एक काम करा तब। का? आवा गले मिल जा। आवा। हाँ। अरे हमार रानी, तू बड़ी आसानी से मान गयू, यही से हम बहुत खुश बाटी। प्रधान जी, हमहू तोहका पाए बहुत खुश ही। तब तो हमार तोहार मजे ही मजा है। प्रधान जी, पहिले हमका छोड़ा, मजा लेके ना बुढ़ाई दाई तक है। अबहीं अगर हमरे वो आइ जइहें भेड़ चराए के ना, देख लेइहें बवाल होइ जाए। एक काम करा, तू जा, कोलिये में हम कल तोसे मिलब। चला ठीक है, भियान मिलब जरूर। ठीक है। हाँ। बाय। Bye bye. दिन भर सरवा भेड़ी चरावत चरावत ना थकाई लग जात है। अब एक काम करी, आराम कइ लेई। हम इत लागत है ना, हमार पूरा जिंदगी भेड़िए चरावत बीत जाए। हे देखा, हम तोहका बड़कना बड़कना खियावत ही, तू हमका छोटकना खियावत हा, बहुत चालू हा। अच्छा ला, तू खा बड़कनी। हाँ। अच्छा, ई बतावा। हाँ? अपने से कब तक ऐसे छुप छुप मिलब? हाँ, सही कहत हू। अगर केहू गाँव वाले देख लेई हमका तोहका ना, तो हम तो प्रधान ही, हमार तो बहुत ज्यादा बदनामी होए। तब कौनो जुगाड़ पाती करा, जना अपने से ना हमेशा के लिए साथे रह जाई। हाँ, सही कहत हू। रुका, कुछ सोचत ही। सोचा, सोचा। एक काम करा। का? जे रास्ता कांटा बनत है ना, उ कटवई साफ कइ दे। तोहार कहे के मतलब का हुआ है? हमार कहे के मतलब ई है कि तोहार मनसेधु, अगर तू अपने मनसेधु खतम कइ देबू, तो हमरे तोहरे बीच के कांटा साफ होइ जाए। नाही, नाही, हम ऐसे ना कह सकित। ओ हमार मनसेधु है ना। अगर तोहका हमरे साथे शादी बियाह कइ खुशी से रहे के है, तब तोहका ऐसे करे के पड़े। अच्छा? हाँ। चला ठीक है, हम तोहरे साथे रहे खातिर कुछ भी कइ सकी थी। तब कौनो रास्ता निकाला। ठीक है, हम कौनो न कौनो रास्ता निकारब जरूर। हाँ? हाँ, हाँ। लेकिन एक काम करा तू, अब जा घरे चला जा, काहे से कि उनकर आवे के समय होइ गया है, अगर वहीं देख लेइहें ना दिक्कत होइ जाए। चला ठीक है, जात ही हम। ठीक है, जा। ठीक। हे भोलेनाथ, हम तोहार पूजा रोजे करे आई थी, लेकिन कभऊ तोहसे कुछ मांगित नाय। आज पहली बार मांगे चलत ही, देखी थी आप पूरा करत हन कि नाय। कहाँ गए हो? चहिया लइया बा। अरे सुनात नाहीं है, चहिया लइया बा। हैं? ई कहाँ के जौन बोलत नाहीं है? ए सरवा, ई तो ताला बंद है। हमें तो लागत है गई है पूजा करे सुबेरे सुबेरे। यार पूजा करे जात रोज रोज, भगवान से मांगत का हो? एक काम करी, जाई आज चुप्पे सुनी, ई भगवान से रोज रोज मांगत का हो जौन पूजा करे जात है। जात ही। हे दीनदयाल पार्वती के पति शंकर भगवान, हमार प्रार्थना सुन लेहा जरूर। अइसा कउनो जादू कइ देत्या कि हमार मनसेधुआ निपुर जातइ। अरे मोरे राम हो, ए इहे रोज मांगे आवत हिन, हमका मारे के लखे हिन। रह जा, पहिले पूरा बतिया सुन ली, काऊ काऊ कहत हिन। हे भोलेनाथ, अगर तू हमार इहे प्रार्थना सुन लेते ना, त हम 9.5 आदमी के तोहरे नाम पे भंडारा खियाइत और तोहका लपसी में भांग मिलाइ खियाइत। अरे राम हो, ई हमका मारे खातिर भंडारा करत है, उहउ 9.5 आदमी के। रह जा, इनका बताइत है। हे बालिके, अहम शंकर भगवानम, जेका चाहब ओका मारम। हे तिरिया, हम तोहरे भक्ति से बहुत ज्यादा प्रसन्न ही। तोहरे मनसेधु क जान त नाहीं ले सकत ही, अगर तू कहबू ना, उनका अंधा हम कइ सकत ही जरूर। ठीक बा प्रभु, ठीक बा, मार नाहीं सकतेन तो का भा, अंधा तो कइ देइहें, उही से काम चल जाए। लेकिन प्रभु, ओ अंधा कैसे होइहें? बच्ची, एक काम करा तू, जा अपने घरे, अपने मनसेधु के 2 दिन लगातार घिउ रोटी खियउबू ना, ओकरे बाद तोका कुछ करे के नाहीं है, तोहार मनसेधु अपने आप अंधा होइ जाए। ठीक बा प्रभु, ठीक बा। हाँ, ठीक बा, जा। जय भोलेनाथ। जय भोलेनाथ, माफ करा गलती वलती। रहा तू, अपने मनसेधु का अंधा करबू तू। चल तही घरे, भाई धन पारी पतराउ गो ही बहुत। घिउ रोटी जब खाब ना, साला देहू लग जाए कम से कम। एक काम करी, पहिले प्रधान जी के बताई देई कि हमरे तोहरे बीच के कांटा साफ होइ जाए। हाँ, बताई देई। हेलो। Hello, hello. हाँ, का बात है, केस तू बड़ी खुश लागत हो? अरे, खुशी वाली बात है यह है। अरे, हमहू के बतावा। जानते हैं, आज हम गए रहे शंकर भगवान के पूजा करे, उनसे कबो कुछ नाहीं मांगत रहे, लेकिन तोहरे साथे रहे खातिर आज हम उनसे यही मांगे हैं कि हे भगवान, अगर हमार पति निपुर जात ना, तब बहुत अच्छा होत है। उतने में तो भगवान हमरे ऊपर खुश होइके हमसे कहेन, हे बालिके, हम तोहरे पति के मार तो नाय सकित, लेकिन उनका अंधा जरूर कइ सकी थी। त हमहू कहे, हे भगवान, अगर उनका मार नाय सकते तो का भवा, अंधा तो होइ जइहें, उहे हमरे लिए बहुत है। जब उन अंधा होइ जइहें, उनका कुछ देखाबे न करे, और हमार तोहार चानी मच्छरदानी में कटे। हाँ, ई सब तो बात ठीक है, लेकिन तोहार मनसेधुआ अंधा होए कैसे? अरे, इहू के उपाय हमका भगवान बताएन है कि अपने मनसेधु के ना 2 दिन लगातार घिउ और रोटी खियउबू ना, तो अपने आप आन्हर होइ जइहें, तोका कुछ न करे के होए। हाँ, चला ठीक है, हम 2 दिन कैसो कैसो बर्दाश्त करबै, लेकिन तीसरे दिन मिले आउब जरूर, खुल्लम खुल्ला। ठीक है, अब रखा, जाई घिउ रोटी के व्यवस्था कइ देई उनके बिदा। हाँ, चला ठीक है, एकदम चाप के खियाए जाओ। ठीक है। ठीक। लागत बा मेहरुआ घर में खाना बनावत है। चला भाई, आज से 2 दिन लगातार हमका घिउ रोटी खाए के मिले, मजा आ जाए। एक काम करी, आराम कइली, मेहरुआ खाना बनावत है घरे में, खाना बनाए ले लेके अउबे करे। चलत ही ढेर ढेर घिउ चपोड़ के खियाउब इनका, जना जल्दी से आन्हर होइ जाए। उठा हो, खाना खाई ले। लइ आवा, बहुत जोर भूख लाग है, कब से रास्ता लखत ही। हाँ, ला। केस तू हमका आज ही घिउ रोटी खियावत हू? अरे तू आपन शरीरिया देखा, झुराइ के लकड़ी होइ जात है। तोका घिउ रोटी खाए के जरूरत है, तबे तू मोटाबा। और आज से ना तोका घिउ रोटी मिले और कुछ न मिले। ठीक है, आज से हम घी रोटी खाब। ठीक है, तू खात रहा, हमहू जाते खाइ लेई ना, खाए नाय बाटी। ठीक है, खूब ज्यादा खाऊ खनवा ना। अब तू हमका मोटवाओ तो तूहू मोटाई कोल्हू जैसा होइ जाए ना। ठीक है। ठीक है। हमार मेहरुआ हमका घिउ रोटी खियावत है। चला, ई तो खुशी वाली बात है, लेकिन दुख वाली बात ई है, हमार मेहरुआ काहे बिदा हमका मारे चाहत है। रह जा, हम तो एका पता लगाए के रहबे। बिहाने दूध के दूध, पानी के पानी होई के रहे। पहले घिउ रोटी खाई हम। ला उठा हो, खनवा खाई लिया। कहाँ बाटू तू? अरे तोका देखात नाय बा, तोरे समनवा त बैठी यही। अरे तोहका हम का बताई, काल रतिया से ना हमरे अँखी के सामनवा झिलमिला झिलमिला देखाता है। आज सुबेरवा से जरिए से ना देखाता है, हमका पता न का होइ गवा है। का बात करा, सही सही? हाँ, सही सही। अच्छा? हाँ। लागत है काम बन गवा। अब तुरंते पहिले प्रधान जी के लगे फोन करी और उनसे बताई, जल्दी आवा। हेलो, हाँ, कहत ही ना, उनके असर कइ गवा, उनका कुछ दिखात नाहीं बा। और तू जितनी जल्दी हो, उतनी जल्दी आइ जइहे। हाँ, हाँ, जल्दी आवा। कहाँ बाटू तू? अरे कुछ ना, सब ठीक होइ जाए, टेंशन जिन ला। बहुत जोर भूख लगा है, खनवा वनवा कुछ ले जाके दे। ला, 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 खाई ले। हाँ, दा। घिउ ना लगाए हो? हाँ, घिउ लगाए ही। हाँ, देखा, हल्का हल्का हम मोटात ही अब ना। हाँ, हाँ। हाँ। खाए रहा, खाए रहा। अरे बाप रे, ई तो प्रधनवा है। ई सार हमरे मेहरुआ के पटाए लेहे है, तबे हमार मेहरुआ हमका मारे के लखेन है। रह जा सारे, आज वह चापे ना, ई तहार प्रधानिया तोरे गड़िया में घुस गया है। प्रधान जी, हे प्रधान जी। अरे राम हो, प्रधान जी तो मर गएन। कहो तू ई का करे? प्रधान जी के मारा, एक लाठी मर गएन। अब तू चुप्पे रहू ना, एक लाठी तुहू के मारब ना, प्रधान जी के लगे चली जाबू। एकर मतलब तोहका देखात है, तू अंधा होइके नाटक करत रहे ना? हाँ, नाटक करता ही नाटक। हे देखा, तू प्रधान जी के जान से मार देहे यहाँ, अब तू जेल जाबा। चुप! एक बात हमार कान खोल के सुन ला, केहू के बताओ जिन, नाहीं त हमरे सथवा सथवा ना तुहू जेलिया में जाबू। भाग! हाँ, हाँ, हम तो जाते यही, लेकिन प्रधान जी यहीं रहिहैं। प्रधान जी हियाँ ना रहिहैं, प्रधान जी जाते ठिकाने लगावे, लेकिन तू चली जा ना भाई, एक लाठी मारब। अब जाई प्रधान जी के ठिकाने लगाई, ओकरे बाद आवे के बाद ना अपने मेहरारू खबर अच्छे से ले। अरे सरवा, काऊ खात है? एका यार कहाँ लइ जाए, इतना दिन आहे भाई, कतौ लइ जाब, केहू देख ले। एक काम करी, पहिले लइ जाए जंगले में, एका झाली में लइके बैठे रही, जब रात होइ जाए ना, तब जहाँ लइ जाए के है, तब लइ जाब। जंगले में तो पहुँच गए भाई, अब ऐसे आगे जाब ना। अब एक काम करत ही, एका ही उलार देत ही। अब चलत ही आराम करे, ओकरे बाद जब अन्हियार होइ जाए ना, तब एका जहाँ लइ जाए के है, हुआँ लइ जा। ओकरे पहिले एका रखाई भाई, हियाँ केहू आवे ओवे ना। ए? रच के साला का आराम करे लागे, इतना रात होइ गवा। अब एक काम करी, एका लइके जाई, लेकिन लइ कहाँ जाबे, कहाँ लइ जाई, कहाँ लइ जाई? हाँ, जौन हमरे गाँव में फकड़ी आई है न, वो कोरियान करे हैं, इनका लइ जाए, उनके चना में धोख बनाए खड़ा कइ देई और जाए फक्कड़ी से कहि देबइ, "हे फक्कड़ी भइया, हे फक्कड़ी भइया, तोरे चनवा में एक चोर आई है, तहार चनवा उचारत है।" अब एक काम करी, जल्दी से लेके जाए। अरे सरवा, काऊ भाई भिड़ गए, दाँत तोरी डंडा की है। अरे बाप रे, बहुत जोर लग गवा। ई तो सार मर गया है, नहीं आज इनकरे लागत ना हड्डी गोड्डी सब टूट जात है। अब एक काम करी, केहू देखत नाहीं है, जल्दी से ना एका सारे के ई खड़ा कइके धोख बनाई दी। अरे सारे खड़ा हो ना, एक ठूस हमारा सारे उल्ट गया बा। खड़ा हो, खड़ा हो। ई तो सरवा ढंगा जाता है। हाँ। एक काम करी, ई सारे से नाई खड़ा होता है, यह डंडवा लाए, एका उठनाई के खड़ा कइ दी। रहि जा सारे, अबे जब डंडा लगावत है तोरे पिछवा तब का? हाँ, इनका ससुर के धोख बनाए खड़ा कइ देहे ही। अब एक काम करी, चली फक्कड़ भइया के लगे, जेकर खेत है। हे फक्कड़ भइया। हाँ, का हो, का भाई, के आ भाई? अरे भइया, हम सुखई। हाँ, सुखई, के सनी रहती है भाई? अरे भाई, का बताई, हमरे लैट्रिन लाग रहा, गए तोरे खेतवा कोरी लैट्रिन कराए। हाँ। उतने में देखत ही ना। हाँ। तोरे खेतवा में चोर चना उचारत रहा। हम कहे जाए भइया फक्कड़ से बताई जाई, नहीं इतना रात रात के चना रखावत हैं, चोर उचार लइ जात है। तबै त कही यार, हमरे खेतवा के चनवा कैसे कम होत जात बा? सही कहत हा भइया, हमें त लागत है ना, तोरे खेते के चना उहई सार उचारत हा, तबै कम होइ जात बा। सही कहत हा भाई, रह जा, लाठी निकारी त बताई आज हम। हाँ, लाई लाठी, चला चुप्पे से ना, पिछवा से एक लाठी मारा, उ सार जौने ना दुबारा तोहरे खेते में आइ न पावे। अगर अउबो करे ना, ई बात याद कइ के आवे। सही कहत हा, चला। आवा, चला। चला त। चला। अरे बत्ती ले जिन चला भइया। हाँ। अगर बत्ती ले चलबा, अजरोरवा उ सार देख ले, अगर अजरोरवा देख ले, उ भाग ले, अनियारे अनियारे में चला ना, तब देख ना पाए। आवा चला। सही कहा। आवा। चल। ए, हाँ? टार्च जलावा तो, देख ले चोरवा मुँह तो। देखबा मुँह ना? हाँ। ला देखा। जलावा। अरे यार, ये तो प्रधान हैं, एक्कै लाठी में तो ओलर परेन। देखा बाटेन चल देहेन, अगर मर गए होइहीं यार सुखई, तब तो हम तो जेल चला जाब यार। रह जा भाई, देखा तो जियत हन कि मर गए ना। देखा, देखा। अरे भाई, ये तो मर गए। अरे अब यार। पुलिस आए, तू जेल में जाबा, मार खाबा बहुत। अरे यार सुखई भाई, कुछ करा यार, अब का करी यार? यार भइया, उदास जिन हो यार, कुछ ना कुछ हम उपाय करत ही ना। रुका, कौनो जुगाड़ पाती लगावत ही हम। ठीक है, जल्दी लगावा यार। लेकिन का करी यार, का करी? हाँ, ए भइया सुना, तू हमका 20,000 रुपया दा, ई मैटर हम ना रफा दफा कइ देब। भाई, ये खेतवा में 20,000 रुपये ना ले, तोहका चल के हम घरे 20,000 रुपये दइ देब, लेकिन ई मैटर पहिले रफा दफा करा। पक्का दइ देबा ना? पक्का दइ देब। चला ठीक है, हम जैसे जैसे कहत ही, तू वैसे वैसे करा। ठीक है भाई। प्रधान के ना, हाँ। इनके घरे ले जाई चला पहिले। ठीक है। ठीक है। ठीक है। तोका पहले लैंपिया बंद कर दी भाई। ठीक है, बंद। पकड़ा, पकड़ा, पकड़ा। पकड़ा। इतना भारी भगवान पैदा कर देने का। अरे मोरे राम हो, सरवा कितना भारी है। सही कहत है सुखई। हाँ। सुखई रुका, अब तो एकरे घरे पहुँच गए हैं। हमरे बहुत डर लागत है भाई, केउ देख ओख ले, पुलिस बुलाए दे, हम जेल चला जाब, हमरे दोनों लड़किन के देखे भाई। अरे यार भैया, डरा जिन तू, हम हई ना, कौनो दिक्कत जिन ला। एक काम करा, एका तू लखे रहा, हम जाए के ओकरे घरे से आई गए। अरे भाई, का करे जात है, बतावे क्या? अरे यार भैया, बतावे नाहीं जात ही, जात ही देखइ, एकर मेहरुआ सोवत है, जागत है, और एकरे घर कुंडिया खुला है कि बंद है। जा भाई, जल्दी से आया, हमें ऐसन लागत है कि डर के मारी चड्ढी में हम मूत में आ रहा। हाँ ठीक है, जल्दी से आउब और एका अच्छे से पकड़े रहा। अरे सुखैया सारे, जल्दी आओ, पहले हमका निकार दे, तब जा ओकरे मेहरारू केवाड़ा देख, बंद है, खुला है, सारे हम दबा नहीं। बंद बाटे। एक काम करी, जाई जल्दी से। का बे, काहे भी दलाई कोलर के बाहे? अरे यार, पहले उठउता, ये देखा था हम दबा नहीं, हालत खराब बा, तू बतावत है बात के है बाद में। दबाना, हाँ। एक काम करा भैया, लइके चला जल्दी से, प्रधान सोवत हईन। आवा चला। चला, ले चला। उठा ले, उठा ले, ना गिर गया बा। हाँ। का बे सुखइये? हाँ? एकरे घर में काहे के घुसरो जात है? चुप रहता राजू, हम जवन करत ही हमका करे द्या, तू खाली देखा, अब चलत ही ना, हम मामला सुलझावइ। आवा। ठीक बा। हे सुनतहु हो, खोला केवड़िया, हम आइ गे। का करे आइ गया? जा हो सुखइया बहू के लगे चला जा, का करे हमरे लगे आइ गया? केवड़वा खोल द, हम बहुत जड़ात ही। अगर तू केवाड़ा न खोलबू त हम गड़िया में लाठिया डाल के मर जाब। दरवाजा न खुले, चाहे गाड़ी में लाठी डाल के मर जा, चाहे मुँह में लाठी डाल के मर जा, तू इतनी रात की आवत है, हम दरवाजा न खोलब। जा दहिजरू के नाती, आज ही पता चले जब बहरे सोबे तौ, जौन तू रोज जात है सुखइया बहू के लगे ना। हे रे हे, हमार गांड फाटत है। बस यार, काम बन गया है। अब एक काम करा, एक डंडा हेरा। या भैया। हाँ? या भैया, डंडा। एका पहले पीछे ले चला। ये ले जा भाई, ये ले जा। सीधा करा यार, सीधा करा। और यहाँ ले जाओ पीछे। बताया। एक कदम, एक कदम। बस करा। छोड़ दा। भाई, एक काम करा, आवा चला जल्दी से 20,000 रुपये दा, नहीं तो अब्बा जाब तुरंत हम बताए के आउब। ए भाई, केहू बताए जिन, चला हम तोका देत ही 20,000। हाँ, आवा चला, 20,000 रुपये हमार दा। अरे, तू खड़े खड़े सोवत हा? चला घरे में सोवा। अरे बाप रे, तू गड़ी में लठिया डाल के सोई गया? हटावा ई सब, चला घरे में सोवा। अरे मोरे रामवा, अरे मोरे रामवा, सहिए में गड़िया में लठिया डाल के मर गइले सजनवा। आवत बा सीजनवा, के खाए आमवा। जानत होई त ऐसे करबा, खोल दे केवाड़वा। हाँ, जैसे प्रधान घर केहू रोवत है। हाँ बे, हमहू के सुनात है, जैसे केहू रोवत है। आओ चल देखी ते। चला तो देख जाई। जानत होई त ऐसे करबा, खोल दे केवाड़वा, अरे मोर सजनवा। का भौजी के रोवत गया? अरे भैया, देखा था हमरे ये मर गए ना। जा छोड़ा, सब का होता, पास हो जा, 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 जा। अरे प्रधान, प्रधान कैसे मरि गएन हो? अरे दरोगा साहब, रतिये का आज बहुत देर से आए ना, कहेन केवड़िया खोला, हम नाई खोले, कहेन केवड़िया ना खोलबू त गड़िया में डंडा डाल के मर जाबे। सही में डाल के मर गए, हम ना जानत रहे, हम तो सोची मजाक करत है। अरे यार हवलदार। हाँ साहेब। हम अपने लाइफ में ऐसे पहली बार देखत है कौनो इंसान अपने गाड़ी में लाठी डाल के मर गया है। हाँ साहेब, हमहू पहली बार देखत है। ई पूछा लठिया कौन है, लठिया? हाँ? हाँ। अच्छा रुक, पूछत है। कहो प्रधान, उ लठिया कहाँ जौन गाड़ी में डाल के मरेन है? अरे बाबा दरोगा साहब, बाबा। साहेब, लठिया तो यह बा, लेकिन बहुत कमजोर लागत है। अरे हवलदार, प्रधानो देखो इसने कमजोर है यहाँ। कहो प्रधान, ई लठिया खुदई गड़ी में डाल के मरेन है, केहू के ऊपर शक ओका है? नहीं दरोगा साहब, केहू के ऊपर शक ओक नहीं है। अगर ऐसन बात है तो कौनो केसउ ओस न बने। एक काम करा, लइ जा इनकर अंतिम संस्कार उंस्कार करा, अब हम सब चलत ही। चलो हवलदार, अपने सब चली। अब रोवा जिन प्रधान, जौन होई के होई गवा। भैया हरन, जा हमरे परिवार वालन के बताई दा, इनका ले जाए अंतिम संस्कार उंस्कार कराए। ठीक है भौजी, चला भैया।